कबे? कहाँ जाता है? ओए, चुप, चुप, चुप। आगे जो है मारब, गांड पे गोली मारब हम। कहाँ जाता है? तू सब डाकू है का? हाँ, खड़ा हो पहले शांति से। हाँ, भाई, पहचाना सही से। ए, मुजरा करे वाली कहाँ साथ ले आ? ये मुजरा करे वाली है, तुम दिखा दिया है। तो के? ये हमार सरदार ब्लाउज सिंह है। ब्लाउज सिंह? हाँ। चेला। हाँ, यार, पेटवा बहुत गड़बड़ात है यार, कहते तो चली तो लैट्रिन वैट्रिन होई ली। ठीक है सरदार, जाए होई ले। हाँ, चला बहरवा खड़ा रही ना, हम अंदरवा कह लेते हैं। ठीक है सरदार। हाँ, हाँ। का तू हो बे, का हमरा साथे हगा? तब अरे सरदार, जाए बाहर हम। आओ का बाहर बैठा। ठीक है सरदार। हाँ, बंद कर दीजिए। कहाँ गए हो सरदार ब्लाउज सिंह? पता नहीं कहाँ, 1 घंटा घुसा है, अबे निकरबे नहीं बाय नहीं भी। कहाँ घुसा है? टट्टी करे गया है। टट्टी करे गया है? का खाए लेहन यार, मुर्गा दारू ज्यादा खींच लेहन का? हाँ, हम घुसा है, अबे निकरे नहीं। जा ठीक है, आओ बैठी जा, तब तक आवे फिर चली जा, कहाँ लूटे उटे का है। ठीक है। चला यार, मोटा माल लूटा जाए यार। हाँ, चलो, ढेर वहीं दिन, देखते हैं। ढेर दिन होइ गया है यार। आजकल ब्लाउज सिंह सरदार बहुत लूज काम करत बाटे यार। हाँ, देख रहे हो, 1 घंटा हो गया, अभी तक निकले नहीं। इनके पेट पहले खराब होइ गया है, कैसे चढ़े तो कैसे डाला। चलो, अब आते हैं, उसके बाद बात होती है। यार, 1 घंटा होइ गया बे, आए नहीं। हाँ, 1 घंटा हो गया। अच्छा, चलो ठीक है, देखा। कुछ देर और वेट करो, उसके बाद देखते हैं। सरदार ब्लाउज सिंह, जल्दी आओ। अरे जल्दी आवा हो, नहीं बहुत समय ज्यादा होत गया है। जल्दी निकलो, चलें। अरे राम, बहुत मस्त होइ गए, पेटवा साफ होइ गया, एकदम बढ़िया होइ गया है। पेटवा का मुर्गा खाए निकल गया, एकदम पेट गड़बड़ाइ गया है। सरदार ब्लाउज सिंह की जिंदाबाद। जय। जय। सरदार, हाँ। विराजमान हो। हाँ, हाँ, बैठे थे। सरदार, का बहुत देर लगाए थे अंदर, कुछ गलत काम तो नहीं करत रहे हम? गलत काम नहीं करत रहे चेला यार, असल में का भवा ना, कल जौन 10 किलो मुर्गा बना रहा ना, हाँ। और दरुइया आ रही दो पेटी, हाँ। वही खावा गवा, पी ली ना, गड़बड़वा दे। तू हूँ वहाँ शरीर नहीं देखत बाटे, हाथ गोड़ सीख है, गांड जैसे बंदूक है, कहाँ बाटे, तू 10 किलो मुर्गा के झेल लग जाते हैं। अरे यार चेला का बताई, दवाई खा ली मिला, फिर भाई, कम खावा करा, तू जहाँ से देखी पकड़े से पहले चुरा के लावा, खा काट के खावा जाए, कम खावा करा, पेट स्वास्थ्य सही रही। चला अब आगे ध्यान दीन जाई। सरदार तरफ फोड़ा हो गया है का तू ठीक? नहीं। हाँ। फोड़ा थोड़को है। हाँ। ये शरीर है। अच्छा, चलो ठीक है, देखो आगे क्या करना है, चलो। सरदार, कौने काम चले के बा लूटे? चला कुर्रही गाँव में चले का है? चला, अब चली जा। चला। चला। चलो सरदार ब्लाउज सिंह की। सरदार। हाँ चेला। तोहार सलहवा कहाँ बा? देखात नाही है। चेला हम अपन सीनो लेहे ही। कहाँ सरदार, देखात नाही है तोहार? बंदुकिया गोलिया सब तीनों लेहे ही, जेबो में रखे ही। अच्छा, अच्छा, ठीक है, लेहे रहो का देखा जी। केहू हाँ। हम अंदर घुसब लूटे ना, हाँ। केहू आवे न पावे जी, आए तुरंते चाप दे अपने गाँव में। ठीक है। हाँ। सरदार। हाँ चेला। ई बहुत गड्ढा ढो हो गया है, कैसे गड्ढा इतना बड़ा? असल में का भरा न, पुलिस के रेड पड़ी रही है। हाँ। बहुत बम ओम गिरत रहन, हाँ। अच्छा। और उही से गड्ढा होइ गवा। तब तो इतना ज्यादा गिर गया है सरदार, ये गड्ढा हो गया है। हाँ, बहुत बम गिरा है। तो सरदार, बमा नहीं देखाता है, कहाँ बाटे? वो दग गवा। दग गवा, अच्छा, दग गवा। चेला कहा था, बहुत गोड़ पिराए लाग है, बताते यार, बैठ ली तनिक मींज उन देते हैं। चल सरदार, बैठे थे, हम मींज देते था गोड़ो। हाँ, बैठे ही हैं। हाँ। हाँ, सोचे सरदार, मजा में सोना वोना गाड़ दे है का? नहीं चेला, वो है पुलिस के रेड जो पड़ी रही ही। हम सोचे मजा चुराव रहा के, हमसे चुराव रहा के मजा सोना वोना हम गाड़ दे है। नहीं, ये बम गिरा है। ये क्या कर रहे हैं बदतमीज? सरदार, हम जो बतावत रहा कि हम गोलियां बंदूकिया रखे हुए, देखत रहे कहाँ चुरा के रखे हैं सरदार। गोलियां यहाँ नहीं रखे हैं ना, यहाँ क्या देख रहे हो? अच्छा, हम ये देखत रहा, अंदरवा तक देखात रहा सरदार। यहाँ रखे हैं, यहाँ पर रखे हैं। अच्छा, हमका वहाँ मत देखो। हमका छोटकई कार सरदार तइस तो। फिर तुम भाग रहे हो। सरदार पर रखी, सरदार इतनी बड़ी बदतमीज हो गए हो। सरदार की जितना काम बोला जाता है उतना काम करो। अरे ठीक है सरदार, पे देखी तो आज बंदुकिया छोटकई कहाँ बाटे, वो देखत रहे सरदार। सरदार हमका अलग से की बंदुकिया देखा सरदार। हाँ यार, हमहू दो गोली देखानी। बदतमीजे हो क्या? की सरदार? वो दूसर कुछ है। अच्छा, दूसर कुछ है। अच्छा, वो पर्सनल सामान आता है। हाँ, वो पर्सनल सामान है। अच्छा, अच्छा, ठीक है। चलो, लूटा जाए कि तो हाँ, अच्छा, सरदार, नहीं, संझा हो जाएगा। ना, चलो, हमरा गोड़ हाथ पिराला, सरदार, मेजर, मेजर तो है। चलो। जय माँ भवानी। जय माँ भिखारी। ये क्या बोल रहे हो, जय माँ भिखारी? तब क्या बोले सरदार? बोलते हैं जय माँ भवानी। जय माँ भवानी। ठीक है सरदार। हाँ, लगाओ जयकारा। जय माँ शिकारी। जय माँ भिखारी। क्यों ऐसे बोल रहे हो? जय माँ शिकारी क्या है? ई साथ रहा रहा सरदार, हमरो जबनिया लड़बड़ाए लागत है। नहीं, सुधार लो, जय माँ भवानी बोलो। ठीक है सरदार, चला। हाँ, चलो। सरदार। हाँ, बोलो। हमरे बहुत लालच लागत गया है। कितना लालच लग रही है? ये जौन दू ठो लेहे हा, गोलवा छुपा के रखे हा। दे देते सरदार, ते का दगाई दे। सरदार, लेहे रहा का दे, हमका वो दे दे, दगाई देबे हम। ठीक है। चली यार, आपन सरसोईया देख ली, काटा लाए होइ गया कि नहीं होइ गया है यार। सरसोईया पाक गए होई, नहीं पानी वानी बरसी झर जाई। कबे, कहाँ जाता है? ओए, टोक, टोक, टोक। आगे दिन हम मारब, गांड में गोली मारब हम। कहाँ जाता है? तू सब डाकू है का? हाँ, खड़ा हो पहले शांति से। हाँ, भाई, पहचाना सही से। ए, मुजरा करे वाली कहाँ साथ ले यार? ये मुजरा करे वाली है, तो दिखाती है। तो के? ये हमार सरदार ब्लाउज सिंह हैं। ब्लाउज सिंह? हाँ। अच्छा। हमें सरदार के बारे में, पास आओ, इधर आओ। हमें सरदार के बारे में कुछ बोले जिन। लेकिन मारा जिन भाई हमका। कहाँ जाता है? जाता ही गाँव सबका बतावे। अगर बताइबे तो फिर पेलब हम। काहे लेकिन हमको मारा जिन भाई। तोका मारब ना, हमरे साथे चला डकैती करे। हाँ, चलो। हाँ, इसको ले लो। हाँ। चलो साथ में। साथ में चलो। काहे मोटा ताजा है सरदार। हाँ, तगड़ा है। हाँ, घर में कूदे ला बहुत बढ़िया रही। हाँ, बढ़िया रहेगा। ले लो इसको। चल बक नहीं। हमका का मिली? हमारे सरदार तुमको रोज देंगे। रोज तोका सरदार हमरे दइहैं। दे दोगे? हाँ। खटिया पे? बदतमीजी का भाई, गोली मारा। बोल रहे हो? अरे, कहा मतलब जो माल लूटा जाएगा, उसमें से देंगे। उसमें से आधा आधा सब मिला बांट के ले लिया जाएगा। अच्छा। हाँ। लेकिन तुम लोग के पास तो बंदूक है, मेरे पास तो कुछ नहीं है। हमें सरदार दू ठे बम लेहे हैं, एक ही बम तोका दे दइहैं। ये ला। अरे, छुइया जिन, दग जाई। हाँ, दग जाई। हाँ, छुइया जिन, दग जाई। ठीक है फिर। हाँ, चला, तैयार है। बोलो माँ भवानी की। जय माँ भवानी। जय। सरदार हमरे दइहैं तबै लेहा, जबरदस्ती की ले। हाँ, जबरदस्ती लेबा, ब्लास्ट हो जाई ना। ठीक है ना, जब दइहैं तबै ले। आई, तो कहबे कि यार बताए नहीं भैया, बोले बता देते हैं पहले। सरदार आगे, आगे भेजो, आगे। हाँ, सरदार मेरे आगे चल रहा है। अगर पीछे रहे तो मार दे। पीछे रहे तो भागे कोशिश ही करे। इतनी गोली मार देंगे तुमको। हाँ। हाँ। या तो सरदार ब्लाउज सिंह बोलो, हाँ। या तो अबे तबे से बात करो। साहब मत बोलना, गलती से दोबारा आया। हाँ। नहीं तो इतनी गोली मार देंगे। नहीं, मारो मत, मैं इनको बोलूँगा क्या? सरदार ब्लाउज सिंह। हाँ, साहब मत बोलना। ठीक है, ठीक है। दोबारा। झाटू सरदार सिंह। ये क्या बोल रहे हैं बदतमीज? तो? डाकू ब्लाउज सिंह। डाकू ब्लाउज सिंह। हाँ। हाँ। अच्छा, अच्छा। मेरे सरदार का नाम है डाकू ब्लाउज सिंह। अच्छा, अच्छा। हाँ। झाटू झाटू वाटू मत बोलिए ना। झाटू वाटू मत बोलिए। हाँ, तो, बदतमीजी सरदार सिंह, ब्लाउज सरदार सिंह, देखो गांव आ गया है, हाँ। हाँ, गांव यही है, कोर्रही है, यही है। हाँ, अब इस गांव को क्या करना है? इसी में लूटना है। लूटना है। हाँ, और इसमें ठोस ठोस माल लूटना। माल लूटना है, सामान लूटना है? अरे, सामान, ठोस ठोस सामान लूटना है। अच्छा, अच्छा। सरदार ब्लाउज सिंह, हम तो ये कह रहे हैं, हाँ। आप एक बम दे दो, यहीं से बहा दें, साला पूरा गांव खत्म हो जाए। नहीं, गांव नहीं खत्म करना है ना अभी। अभी गांव खत्म कर दोगे तो वहाँ माल कैसे लूटोगे? हाँ, ये बात पहले माल लूट लो, फिर लौटंती के बम बहा दो, उड़ जाए गांव पूरा। तो ये जो बम है, ये बम दोनों फेंकना है? हाँ, दोनों फेंक दो। ठीक है, दोनों आप ले लेना, एक सरदार ले रहेंगे। हाँ, दोनों फेंक देंगे, दोनों मिलके वहाँ पर पूरा ब्लास्ट हो जाएगा अगर ये पूरा गाँव। हमका ना देबा त हम ना जाब। नाही, तोहूँ क मिली। हाँ, हमहू के मिले के चाही। तोहूँ क मिली। ले लेना तुम भी ना। हाँ। चलो ठीक है सरदार। चला ठीक है यार, इहे घर अटे आई गया है। हाँ। ठीक है, लेकिन ये लूटे का है। सरदार, ई बतावा, ए पे चढ़बे कैसे? अरे सरदार के नरवा खोल ले, लटकाई दे, चढ़ गया पकड़ के। नरवा? हाँ, नरवा चढ़ जावा पकड़ जाए। चढ़ गया। हाँ। चलो ठीक है, अब मुल देख ताक के चलना, कोई मिले ना इधर, हाँ? ठीक, ठीक। हाँ, तनी इधर उधर देख लेना। ए सरदार, मुँह बूड़ गए। सरदार, हाँ। आज नहीं घर में परदेसिया आए हैं। हाँ, आए तो हैं। तो फिर लाई नमकीन सब लाए हुइहैं। अब लूट लीन जाए, चले होई हुआँ, खाए होई बैठ के। चाय होई बनाए, ओकरे बाद पिया जाए, दारू के साथ चखना उखना सब लाए हुइहैं। हाँ, हाँ। चला। अब मुल तनी देख के चला, केहू देखाए ना। हाँ, के देखात नहीं है सरदार। ठीक है। दिक्कत नहीं है, हाँ, चलो। एकदम ठोस सामान, जौन सबसे ठोस सामान होई, और उहे उठाए के लाया। सामान किया सोवत बाई। अब कल का ये परदेस से कमा के आए बा का? महूँ लागत है। एका सोवै दे। अंदर जा देखा, जौन ठोस सामान होई, और उहे निकाल के लई आया। सरदार, जौन नरवा सिटिया रखे है ना, वो सुंघा दे तो बेहोश हो जाता है। नहीं, छोड़ा, वो सोवे था। वो चलो, ठोस सामान लेके आया। तो सरदार, वो उठे बैठा चलाए, हम लेके आवत है ठोस सामान। हाँ, ठोस सामान लेके आवा। हाँ। ठीक सरदार, आप वहीं बैठे हैं। सरदार बैठा है, वही चौतरफ बैठे हैं आराम से। ठीक है, हम बैठ रहे हैं। हाँ। चलो। सामान है। जाओ, उठाओ, उठाओ। बहुत वजन बा यार। सरदार। बोलो चेला। बहुत ठोस सामान है, बहुत वजन है। सरदार, देखिए। अरे, बहुत वजन है सरदार। ये क्या लाए हो बेवकूफ तुम लोग? सरदार, तुम्ही तो कहे ठोस सामान लाए, ठोस सामान लाए हैं। ठोस सामान ये नहीं है। ठीक है। अक्की ठोक बजा के लेके आना सामान। अच्छा, ठोक बजाई ले। हाँ, और देख के लाना। अच्छा, ठीक है। तो का करिएगा सरदार फिर? एका फेंक दी? एका ले चल, चटनी बनाएंगे, स्पेशल है। हाँ, जब मसाला वसाला पीस हाँ, मुर्गा बनाने के काम में आएगा, मसाला वसाला पीसा जाएगा। यहीं दारम फेंक दो। लाओ, अब इसको वापस मत करो, इसको लेके चलो। ठीक है सरदार। हाँ, अक्की ठोक बजा के सामान लाओ। अरे झाटू चोर, झाटू वाला, कहाँ झाटू वाला? अरे वाह, सारे भगा, भगा। चल, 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 दौड़ा, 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 सारे, चल। दौड़ा, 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 दौड़ा। अरे राम रे, अरे राम हो, अरे राम रे, थक गए। बाल, बाल, बाल बच गए। अरे हम रोवा रोवा बच गए सरदार बिलाऊ सिंह। तोका सबका लावत का कर रहे हैं, हाँ? सरदार बिलाऊ सिंह आपत कह रहे हैं, जौन लाया ठोक बजा के लाया। तोका ठोक बजा के लावे कह रहे हैं, सोना चांदी लूटे कह रहे हैं। सरदार जी तो सही ई ढोल ओल का लूट के आया, ई तसला का करबे? सरदार आपत कह रहे हैं, ठोक बजा के लाया, एक आदमी ठोक बजा के लाया, ठोक बजा के। एमे जानता है, मुर्गा केवल धोबे, मुर्गा का पैसा कहाँ से आई? चोरी करा धोबे बिना लई ले ना। चला के दाई चोरी करे होई सरदार। बड़े बेवकूफ हो तुम लोग, कोई काम के नहीं हो। ना सरदार जी, चलो ठीक है सरदार, गलती हो गई। सरदार जी, गलती हो गई सरदार जी, गलती हो गई। गलती हो गई है। ये क्या कर रहे हो बदतमीज? सरदार। गोड़ा ऐसे धरा जाता है? तो? गलती हो गई है सरदार। अरे रणभूमि के दर्शन करत रहे सरदार। सरदार, आप गाय ले थी? गा के सुनाओ। भैंस ले थी। ये ढेल लिए हो, ढोल लेके बोल रहे हो, गाय ले थी। हाँ सरदार, आप गाय ले, हम बजाई ले। कब गाय कहाँ की गाय कहाँ से आती है? सारे। अरे ओका सरदार का कहा थी? अरे गाने को बोलते हैं, गाना गा लेते हो। सरदार, आप गाय ले थी। सरदार, आप ठुमका लगाओ या बजाओ? जश्न मनाओ। हाँ। हाँ सरदार, आप अरे यार, कुछ लूटे उटे नहीं यार, जश्न पहले मनाओ। जश्न किसे को बनाए? ये है ना? चलो ठीक है सरदार। चलो दूसरे के यहाँ डाका डाला जाए। चलो अब दूसरे के यहाँ डाका डाला जाएगा। आराम कर लेते हैं, हाँ, आज आराम कर लो। हाँ, कल ये गलती मत करना फिर दोबारा। ठीक सरदार, ठीक। ठीक है। ठीक है। चलो। बोलो सरदार बिलाऊ सिंह की जय।